अरे यार, कल से हम पानी लगाए ही, घारे के पानी पहुँचते नहीं, पनिया कैसे धीम होइ गया। चली देखी तो वहाँ ससुर के अगर काटे होई तो मारा आज बेड़ होइ जाई। अरे यार, वह सार काटे बैठा बा, चली तेका सारे का आज हम बताई। ए, पूरा पानी खोल लिहे हैं यार, जौन है, और अपने में खाली लगावत ही, हमरे में पानी ना जाए दइहे। खोल ले, चाप के बताई इनके आज हम। अरे, सारे का सुबेरे से हम 5 बजे से बम्बी खोले ही, पानी लेके है, सरऊ को तू हियाँ के बांध है, घर सारे बांध है, ठीक होई ना भाई। का कहे जौन है, तू ही न अकेल पानी लगाओ जान से का, हमार ना होई का, जौन है, ना बंद होई। कैसे ना बंद होई पानी? 5 बेर रात से लगाई, ठंडी में देखा था, ठिठुर बटुर गया है, फाट परे, लगी को कहा था तू पढ़ नहीं, कैसे तुरंत घर बांधेगा? घर ना बंधी, बता देते हैं। का? घर बांधा नहीं, ठीक होई ना। ना बंधी, काहे दिन ना? 5 बजे सुबेरे से हम लगाई, हट जा सारे, मार, भाग, हट, हट, हट। कौन तू यार, 5 बजे सुबेरे लगा, हट जा, बताई नहीं। सारे कहे, तो का हम आज बताई बड़का पानी लगा सारे, हट, हट, हट। लागत है आपस में। कबे हे लौटे, काहे लड़त हवे? ए, ए, हियाँ। का कहे हो? होश में बोला नहीं, चापा मर जाए बाबा। अरे नहीं यार भैया, ऐसे तोसे पूछत ही, काहे आपस में दुनो जने लड़त है यार? अरे यार, जौन है यही हमका सींचे नहीं देता है, पूरा पानी खोल के ले जाता है, हमें कहीं कुछ कहता है, लाइन न जा तू। अरे यार बड़का भैया झूठ बोलता है, 1 बजे रात से हम पानी बम्बी खोले ले जाए के, अब मुरचहवा फरुआ ना ले होइत ना, तो शेर भालू सारे भूत प्रेत हमका छिदा लेगे होते। रात से हम परेशान यार, घर काट लेना भैया। अरे यार छोड़ा, दुनो जने आवा, दुनो सब जने बैठी, तोहका गाना सुनाई, छोड़ा सारी बात, आओ बैठा, बैठा, तोहका सबका गाना सुनाई, तू सब वहीं मस्त हुआ। हाँ यार सुनाया तो, लेकिन इनका समझाई जे पानी जाई, जाई, सबके जाई पानी। हाँ, हाँ। बताई देता है यार। ना भाग फिर जाता तोहरे मुड़े माथे जाई। हाँ, तोहरो होई, एनहू को होई, सब जने को होई, तू सब बैठा, हम गाना सुनाओ चलता ही, झगड़ा शांत करा सब जने, बैठा। ठीक है, सुनाओ। हे साना नाना रतिया डोले, बहे जब पवनवा राम। पवनवा कहाँ भाई यार, पवन होते बैठा है, जौन है। सरऊ हम कहत ही एक ई पवनवा का? फिर यार बतावा ना कौन पवनवा, कहा तो है पवनवा डोले बहे पवनवा। हाँ, तो ई पवनवा थोड़ी कहत है, उ गाना बना है, ऐसे कि तू मार दिया हमका सट का से जल्दी से। अच्छा चला ठीक है, सुनावा, सुनावा गाना है तो सुनावा। हे साना नाना रतिया डोले, वाह, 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 वाह। बहे जब पवनवा राम, भौजी कहि द भैया से मोर दई देत गवनवा राम, भौजी कहि द भैया से मोर दई देत न गवनवा राम। हे पातर मोरे राम जी के, हे पातर मोरे राम जी के पतर करी हैया राम, पातर मोरे राम जी के पातर करी हैया राम। अरे यार, कहाँ के पातर यहाँ करिया, जैसे इनके हाथी की तरह बा, तोहार जैसे भैंसा की तरह बा। कहता पातर करिया मोर राम। अबे, इनका कहत ही का, हम गाना बना है, ओके बात करता है कि तो इनके लग जात है। अरे यार, तू गाना तो गाओ तो ढंग से गाओ, ऐसा गाना गाओ यार का। तो कौन गाना कहूँ करिया आवत है बीच में, कहूँ पवनवा आवत है बीच में। अब बतावा, बोकरा के जीव जाए, खवैया कहाँ बने नहीं न, उहे हाल इनके है। देखा हो, हम इतना अच्छा गाना गावत है, ये कहत है, ये हमको, हम गावत है। पहले सुन ले तो हमार। हाँ, अगर बतावा। तोका गाना गावे का ढंग से गाओ, ताई नए जमाना गाओ। ई करिहैया, गोड़ैया, मुड़वनिया, ढोड़िया, पोड़िया ना गाया, बता। अबे बोकरा के जीव चला गवा, खवैया कहत ही बने नहीं न, वही तीरा तहूँ आ। नहीं, तू एक काम करा भाई, तू अगर नवा गाना सुनोबे, ठीक है, नहीं चलते अपन पानी देखे। ए, कहत ही। हाँ। अरे यार, पनिया हमका कुछ जैसे जनात है कि अगवा से उते नहीं कि बांध ले बा यार। हाँ यार, कौनो अगवा लगाए रहे, काट ली है का? अब पता नहीं, हालांकि केहू लगाए उगाए नहीं ने, ये समय सब पानी आजाद है, तू ही दू जने आपस में लड़ा बस, बाकी पानी उनी केहू नहीं लगाए बा। अरे यार, पहले पानी देख के अरे यार, आवा ही आवा, बैठा यार, तोहका सबका एक से एक नवा गाना सुनाई, कहाँ बिना मतलब के जात है, पानी चापा बोर आवत है, बिना मतलब के तू सब परेशान है फालतू। अच्छा ले ठीक है, सुनावा फिर। हाँ, कौनो दूसर गाना कहा सुनाई, लेकिन पानी तोहार सबके चापा बोर आवत है, कौनो कमी नहीं न पानी आवे में। अच्छा सुनावा फिर। सुनावा, सुनावा, सुनावा। सुनाई दूसर गाना सुनबे का? हाँ, नीक सुनाए नहीं चापा। सुनावा कि ठंडी उंडी भाग गया। अरे बाप रे, शुक्रिया, शुक्रिया, दर्द जो तुमने दिया, ना कोई शिकवा गिला तुमसे ओ बेवफा। प्यार तो था ही नहीं, प्यार जो तुमने किया, शुक्रिया, शुक्रिया। दर्द जो तुमने दिया। अरे यार, बिलार आ गई। सारे मारा नाश कर दिया, बंद कर दिया हमका, मारा कुकुर बिलार सारे ऊपर बहाई दिया। अब हम ना सुनाऊ, सुनाऊ। अरे सलुआई। अरे यार, पनिया बिल्कुल नहीं आवत, आओ तनी देखी बताई पहले। सलुआई चुड़ैलिया आटे आ रही है भाई, तो क्यों रे? तू सब रुका, हम तेरा ससुर है, तो गाना सुनावा वे, हियाँ अब कहाँ जाके पानी आवत है यार? अरे यार, नहीं, यहाँ पानी आवत है, हियाँ अब नहीं ना सुना उना गा। यार भैया यार, तनिक देर रुका, हम आवत ही, तई मोबाइल भूल गया ही, वह उठी बैठा रहे, तो ओकरे बाद आई तो फिर बोला बतलावा जाए। अरे यार, रुका रहा मनोज, आया जा भाई, हमरे डर लागे थे, मुरझाओ फरुआ छूट गया हुआ घारे पे। अरे तो लेत आई मोबाइल यार, यार, नहीं तो पता लग अरे यार, रुक जा तू यार, जा यार। तो फेर दे हमार मोबाइल दिया। अरे यार, इतनी देर हुई है, कौनो आए ना, कहाँ चला गए? हम हो चली देखी, बताई अपन पहले मुरझावा फरुआ ले, रास्ता में कुछ मिले तो भाई लड़ाई पर है। ओ भाई, ओए, ओए। अरे यार, यह देखा पूरा जौन है, हमका तोका गाना गवाए के पूरा घरवे बांध लिए, अपने पूरा पानी अपने चाप होआ लिए पूरा खेत। ई सार तो कब से हमका तो चूतिया बनाए के देखत, अरे राम हो। का हो, तू कैसे करे चाही? अरे यार, हम कहाँ लगाए यही पानी यार, ऐसे देखत रहे। एका बांध जल्दी बांध, नहीं तो पहले मैं जा बांधा। पहले का पेल दत बताई हो, बांध, बांध। तो है अरे यार। यार, एक ही बूढ़ गया, हम पहले एका पेल दत बताई। सारे का। पहले का पेल दत बताई। ई मुचहवा फटवा चुड़ैल चिल्ला रहे हैं, ऊपर आदमी। अरे यार, देखे हम तू आपस में लड़े के नतीजा देख लिहा, जब पूरा खेत होआ ली, हम तू आपस में लड़ते ही रहे। हाँ, ओका सारे का अभी तो फरुए फरुए मारे ही, या पंचायत बटोर बाद ओका सारे भरे पंचायत में बेइज्जत करा। चला भी आवा। अरे यार, ई बताओ, पंचायतिया में केका केका बटोरबे, जेका जेका बटोरा के अपने पक्ष में फैसला आवे एकदम। अरे यार, हमार सब खासे आदमी हैं तो प्रधान कह देत ही, कोटेदार कह देत ही, मुखिया कह देत ही, जिम्मेदार कह देत ही। हाँ। सब हमार एकदम खास आदमी हैं, फैसला अपने पक्ष में सुनई है। चला। और उनका ससुर को ही पंचायत बेइज्जत कइ दिए का है। चला। अरे यार, वह देखा पुलिस लइके आवत है। अरे यार, भाग, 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 भाग जल्दी। क्यों रे? साहब, रुका, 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 वाह, भगा जात है, वाह, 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 आवा देखाई, आवा, आवा, वाह, भगा जात है, आवा, आवा। रोक बे, रोक बे, नहीं मार दे गोली, रोक। हाँ साहब, इनका मार दे गोली। तोरे साथ मारब, कानून अपने हाथ में ले। क्यों रे? देखो, हमारे साथ चलो। आओ, हम देखते हैं क्या करना है। अरे साहब, गोली जिन मारा साहब, अरे, अरे, माफ किया साहब, माफ किया, गोली जिन। क्यों रे? इनको लतिया लतिया के मारे हो, घसीट घसीट के मारे हो तुमने। अरे साहेब, बेइज्जती हमार ना करा साहेब, इस तरह बोल के। हाँ, ले, तुम्हारा केस नहीं बनेगा ऐसे बोलोगे तो। अरे साहेब, बेइज्जती आप ही के हाथ है सब, सब कुछ। तो हमें बोलने दो, जो तुमको मारा है इनको बताओ। हाँ साहेब, हमका मारे नहीं तब, लेकिन अब कैसे मारे ने? अरे ऐसे फैटे फैट मार, लाते लात फैटे फैट मारे ने खूब। वहाँ तो तुमने कहा चड्ढी उतार दिए थे हमारी। अरे नाही साहेब, चड्ढी वड्ढी वाली बात तो अपने जगह बा, मारे बहुत हैं हमका। साले चड्ढी वाला बताओगे, 376 लगेगा इनके नाम पे। हाँ, तो वही लगा दिया। जीवन साले अंदर रहेंगे। तो वही केसवा इनके लगावे, यहाँ ससुर हरेन अंदर। हैं? अरे दरोगा साहेब, कौनो हम रेप किए ही का, वो चड्ढी वाला केस लगावा जाता है? तुम साले ज्यादा बोलते हो, तुम छोटे से हो, तुम्हारे ऊपर जरूर केस लगाएंगे। हाँ साहेब, इनके ऊपर केस लागे चाहिए। तुम्हारे ऊपर साले कई धारा लगाएंगे। अरे यार दरोगा साहेब, तनी हम और बताई तोसे काम। अरे कोई देख तो नहीं रहा है? नहीं, नहीं, क्यों नहीं देखता है? क्या करना है बताओ? अरे यार, हमरे पक्ष में कह दिया होगा। क्यों बे टोपी वाले? हाँ, साले तू ही चोर लग रहा है मुझे। ये तो साले सीधे साधे बेचारे किसान आदमी खेत में काम कर रहे हैं, सिंचाई करने आए हैं। साहेब, कुछ पाई गया का? हमका लागत है। साले हमें घूस देने की बात कर रहा है। हम घूस नहीं लेते हैं। साहेब, अगर ये 16 देइहैं तो हम 32 देब, लेकिन हम केस इनके ऊपर लागे चाहिए साहेब। ठीक है, थाने आना। हाँ, ठीक है, साले तुम्हें अंदर करेंगे हम। हम ठीक है साहेब, आउब। ठीक है। चलो तुम लोग जाओ। ठीक है। हाँ। साहेब, काम होई चाही। हम जा रहे हैं, तुम 10 बजे थाने आ जाना। हाँ, ठीक है साहेब, हम आ जाबे करेक्ट 10 बजे, लेकिन जौन कहे ही वो हमार काम हो तुम्हारा काम होगा, टेंशन हाँ, जौन लागी तौन दे। लड़ाई मत करना, तुम थाने आ जाना। ठीक है साहेब, आप जाएं, लेकिन हमार काम जरूर याद कइ के कइ देइहैं। ले दे के आना। ठीक है साहेब, आप जाएं, हम पूरा समय से आ जाबे। ठीक है साहेब। अरे यार, वो दरोगा तो गए, अब इन बच्चे न अकेला हो, इनका चाप दीत बताई पहले।